हेलो, अरे कहाँ है हो? अरे आज रोज डे हुए ना, अरे मिलबा उलबा, कहाँ है? और सब ठीक बा, आपन बतावा। अरे का हो ननद जी, कहाँ बतियात हो इतना सवेरे सवेरे? कुछ बात बा का? कतो नहीं बतियात रहे भौजी, रॉन्ग नंबर आए रहा, वही देखत रहे हम का के हउवे फोन करे बा है, कतो बतलात नहीं है। अरे कुछ बात होई त हमहू बतावा, हमहू मजा लेई। कौनो मऊ बा है कि लजा डेरात हो का भौजी है, हमसे ना बताबू तो कैसे बताबू? भौजी इतना परेशान करत हो तो सुना के रहा, हमार रहे बॉयफ्रेंड, बॉयफ्रेंड बनाए ही ना एके। आज वही रोज डे हुए, वैलेंटाइन डे वाला समय चलत ना, आज से वही फूल देवे के बा। वही सोचत ही कौन वाला फूल देई, देखा कुल गुलाब का फूल बा है, जौन कहा हम दे दी, तुम्हें तो पता होई। हमें देखा एकरे बारे में कुछ ना जानकारी बा है कि कौन फूल देवात है, कौन ना, हम ई सब कबहू करे नहीं है। अब तू लोग जाना, तोहरे समय में होता, हमरे समय में तो इतना कुल नहीं चलत रहा। अरे हाँ भौजी, अब सब चलत आहे हो, सबके अपन अपन बॉयफ्रेंड बा है, सब अपन अपन जे जैसे प्यार करत है ओके अपन रोज दे सकत है। ये तो बहुत पहले के चलत है, कैसन तू कहत है नहीं चलत है। लेकिन हमें ई नहीं मालूम रहा, हम ई सब नहीं कबहू करे है तो का जानी। अब जेकर बॉयफ्रेंड रहे वो सब करे हैं, हम तो नहीं करे हैं। अरे बॉयफ्रेंड के नहीं, एमा अपने पति से जे प्यार करत अपने पतु के दे सकत है, एमा कोनो का बॉयफ्रेंड रही तबे। अगर पति से, उसे पति से प्यार करत है तो पति के दे, जेकर शादी हो गया, जेकर नहीं शादी होल बा, अगर बॉयफ्रेंड बा तो बॉयफ्रेंड के दे। तब कौन वाला गुलाब देबू? बतावा तनी, हमहू चली अपने तोहरे भैया के दे देई। सोचत ही लाल गुलाब देई, लाल गुलाब में प्यार ज्यादा जाहिर होत है। लाल गुलाब पहले से जानत हो, जहांगीर रहेन, उन अपने नूरजहां रानी के अपने देत रहेन गुलाब का फूल। बहुत पहले के चलत है। चल अच्छा ठीक बा, जा दे दे, बतिया ले जहाँ बतियात हो, हम जात है। का हो, कहाँ है? का है फुलगेना, आई गऊ, का हाल बा? अरे तुहसे मिले खातिर हम देखा तो परेशान है। आज रोज डे है हुए, I love you. और रहे पकड़ो गुलाब, I love you जान। I love you to हमार जान। आज से हमार तोहार रिश्ता और मजबूत हो जाए। हम प्यार करे वाले के दुनिया जान ले बिछड़ ना सके। पूरा दम हम जोर लगा देबे। जान ले प्यार में खातिर हम अपन जान दे देब तोहरे खातिर। हमहू तोहरे खातिर जान दे देबे करेजा, बस तू हमरे साथ निभावो बस। आजू से हमार तोहार फरवरी के महीना वैलेंटाइन डे वाला चालू हो गया बा। आजू से रोज हमार तोहार मुलाकात हुए न जान। हाँ ठीक बा, हमार तोहार रोज मुलाकात हुए। आज रोज डे है, हम पर दे दिए है, तू हमें प्रपोज करे काल। का हो, यहाँ गौवा में का होता है? यहाँ पर यहाँ गुलाब दे देते हैं। हाँ, कहीं और रास्ता वास्ता नहीं मिला कि तुरंत दे के ये गेहूं बुलाए हैं। अरे भाभी, तू कैसे यहाँ चली आओ? कहीं घरे दुआरे रहे थे तो कहूँ खेते खेतारी टहरत हो, केहू के काम ना करे देबू का? ये भाभी है ना? भाभी जी नमस्ते। अरे नमस्ते नमस्ते, लेकिन यहाँ गेहुआ में का करी आवत गा है? हाँ, सड़के उड़के पोहरे कतो मिल ले चाहत रहा, होटले चोटले में यहाँ आ जान गए हैं। का करी भाभी जी, इन्हें बुलाए रहन कहीं नहीं, एहर आवे हर केहू नहीं रहते, यही के मारे हम इधर चला आवा। चला ठीक बा है, गुलाब दे दी ना, अब तो जान है कि यहाँ माई बाबू आ जाही तो यहाँ बड़ी परेशानी हो जाए, कहीं भौजी मिली बखाई ही नहीं। तो हो, तू जा जान, अब देख काल मिले तू अब। आज तू जा नहीं तो माई बाबू आ जाही तो बड़ा हमें मरी ही पिटी ही, डई ही, इससे बढ़िया बा तू निकल जा यहाँ से। ठीक बा करेजा, हम जात हई। कहो ननद जी, यहाँ बोलाए हो? अरे यार, कुछ लाज शरम करे, तुरंत देख हट गए थे, बैठ के खड़ी होके बतियात है मजे देरी तक। अरे जे देखे का समझे, बिना शादी ब्याह ये सब करत हो। अब का करी भौजी, तो सबई करत है, हम का अकेल है? और जेकर जैसे मौका वैसे अपन करत है। ये तो हमार भौजी तो अच्छी भौजी हो जो साथ दे देत हो। चल अच्छा घरे चला, यहाँ बहुत होइ गया बतलाई। चला ना, माई बाबू जोहत होइहैं, गुस्साबो करिहैं। हाँ भौजी चल, चल चलत है।